कबहू छंगा कबहू बरा पलना, माता दुलारही कहीं प्रिय ललना। अरे कबहू छंगा कबहू बर पलना, माता दुलारही कहीं प्रिय ललना। अरे दिया भी पूज पत कमला तुम्हारे, सुर नर मुनि सब। आज फिर नहीं नहाए हो ना, तेल पनिया लगाए लिए हो। नहीं, नहीं नहाए। ना नहाब। सुखा रे। 10 दिन पूरे होइ गए हैं नहीं नहाए हो। अब तो खिचड़ी बीत गए हैं, अब तो नहाए लो, घाम खुले लाग है। तोहरे आँखी चितई नहीं पड़त बाटे, काँपित बाटन, थरथरात बाटन, नहाए नहीं हन का? ई बार बार भीज बाटे, देखत ना हो? फर्जी ब्लेम लगावा करत, एकदम मलिच्छा समझे हैं एकदम से हमें। एक बात तुम्हें हम बताए देती है, नहाओ और चाहे ना नहाओ, लेकिन कौनो बीमारी घर के अंदर ना लेके आयो। हाँ, सबसे बड़ा मरीज हमइन हइये हन घर मा। ई दाँत खाज खुजली कहाँ से आवा है? हमइन कोई आविष्कारक होई ना, हमइन उत्पन्न किहन है। अब दिमाग ना खराब करो हमार सबेरे सबेरे। एक तो हम जड़ान हन, ऊपर से यहाँ बकवास करत हिन खड़ी होई के। नहाओ और चाहे मलिच्छ बने रहो, यहाँ रोजे हम नहाए नहाए पूजा पाठ करी थे, मलिच्छपन फैलाए रहा थे घर मा। अरे विज्ञानो कहत कि तीसरे दिन नहाए लेके चाही। कौनो कुकुर ना बचा होई जो खिचड़ी का ना नहाए होई है, तू का छोड़। मलिच्छपन फैलाए रहा थे घर मा। अच्छा, तोरे हिसाब से जे ना नहाए वो कुकुर है? अरे कुकुरो दूसरे तीसरे दिन नहाए लेत है। अच्छा, तो यानी हम कुकुरों से बेहद हन, मतलब हम सुअर हन, यही तो कहा चाहत हूँ। अरे वहू इज्जतदार बाय, रोज शाम का खुलत है तो जाए के कहूँ ना कहूँ मड़िया लाइन के आवत है। अच्छा, यानी हम सुअरों से बदतर हन। आँख तो खुली तोहार। तू कहा का चाहत हूँ? समझे में नहीं आवत बा हमरे। आधा घंटा से कचर कचर लगाए हो, बताई थन कि नहाए हन। हम यही चाहित है कि रोजे नहाए धोए के साफ सुथरा बने रहो। जौन तेल पानी लगाए के धोखा दिया करत हो कि हम नहाए हन। अरे हम नहीं देखी थे, ऊपर वाला तो देखत है, उसे तो डराओ। ऊपर वाला? बस, कह रहे ऊपर वाला तो देखत है, ऊपर वाले का ना धोखा देओ, मिल गवा आशीर्वाद। अरे अब तो जाए के नहाए लेओ। ओहो, कतना तू हमें परेशान कर दियो, बताई थन 50 दान कि हम नहाए हन। फिर झूठ। भाई हमार ठंडी नहीं छोड़े बाटे, और दिमाग तो हमार ना खराब करो, बस तू आपन काम करो, हम आपन काम करीत हन। जे नहीं नहात बाटे पूरी ठंडी में मर जात बाटे। का भा दुलहिन, आज फिर नहीं नहाइन का? एक बात मैं तू बताओ जरा, गांव में तू कैसे कैसे बताए हो कि हम नहीं नहाइत? मतलब हमें बेइज्जत करम तुम्हें खुशी मिलत है? बताओ मैं कौने काम से आई हूँ? अरे कौनो काम वाम नहीं रहा, सबेर भा नहीं तू सबही कचर कचर लगाए रहो, तो वही हम सोचन कि लो देखी जाए कि का होत है। और बाकी तू नहाओ चाहे ना नहाओ, हमको क्या लेना देना है। अब यही आए दुलहिन, हमरे देवरानी के नैहरे मा एक जने रहे, वह पूरी ठंडी भय नहीं नहाइन और उनके यस दाद भय ना कि वह रुदौली भन छे, फैजाबाद भन छे, लखनऊ भन छे, लेकिन उनके उ दाद ठिकान नाही। और मजे के बात दुलहिन, जौन उनके दाद रही, उनके घर मा परानी परानी होई गए। यही लिए कही थे कि घर मा साफ सफाई बनाए रखे के चाही। सुनेउ, का कहती हैं अम्मा? तोहे दुजने की लागत बा कि हम नहीं नहाए हन ना? एक मिनट रुको, बस एक मिनट। रुके तो हम 10 साल से हन, पता नहीं का सोच के। जाओ, 1 मिनट और रुक लेवे। लाई दा। मैं सबका विश्वास नहीं ना, ना? हम नहाए हन, चड्ढी तो भीज बा हमार, चड्ढी देख के तो तुहें यार, अजीब समस्या है। अगर हम चड्ढी दिखाई दीत है तो बेइज्जत होइ जाइत है, और अगर सबूत नहीं दीस तब बहुत बेइज्जत होइ जाइत है। वो वाला बेइज्जत ठीक है, ये वाला नहीं ठीक है। ना दिखाओ चड्ढी। काव किहो एक मिनट मा? हम नहाए हन बस, इतना जानो। फर्जी ब्लेम लगावत सबही। चलो, अब तू इतना परेशान हो तो हम मान लीते हैं तू नहाए हो, खुश रहो तू। लेकिन आज से तोर थरिया और बिस्तर अलग होइ जाए। काहे सबही हाथ गोड़ धोए के हमरे पिछवा परी है? हम बताई थन कि नहाए हन, नहाए हन। सबेरे से ये तरीका के हवा चलती बाटे, आधा घंटा होइगा तुमने बहस करती हो यही। का करी तुमसे का विश्वास हुए? का हो भाई, तू नहा धो के तैयार नहीं भयो? अरे देर होत बा यार, सरहज के फोन आ चुका दुई बार। भैया नहाए हैं, इके गारंटी नहीं ना, लेकिन तैयार हैं। काहे हमें तू बर्बाद करे पे लागे हू, सबके सामने बेइज्जत कीन करत हू। 50 दाएं बताएन कि हम नहाए धोए एकदम रेडी हन, एकदम रोवाँ रोवाँ हमार ठर्रान बा एकदम ठंडी के मारा, फिर भी विश्वास नहीं ना इनका। तू भैया रुको, हम अपन चड्ढी लेके आइत बाटन, अब जौन चाहत वही हुए। अरे अरे हे भैया, सबूत अबूत ना लाओ भैया, हम मानन कि तू नहाए हो। चलो देर होत बाटे। अरे भैया, दिखाए लेते उनका सबूत, वह सबेरे से सबका सबूत दिखावत हैं। भाई, यस इज्जत नीलाम के हो सब भाई। हे चड्ढी महारानी, आज इज्जत राखो तू हमार। सबेरे से परेशान, देखो, देख लियो, भीज बाय। तू देख लियो भैया, भीग है कि नहीं? मारे से वही परेशान किए हैं एकदम से। ई का? चड्ढी आए। तेका चड्ढी काहे कहत हो यार? एका मच्छरदानी घोषित कर दियो ना। यहाँ लाओ यार, हल्का सा फाट बाटे बस, कबो सुई डोरा लेके बैठी है, सिर्फ इल्जाम लगाओ जानत कि हम नहाए नहीं हैं बस। हम आइत हन 10 मिनट मा। अरे भौजी के तो जल्दी करें। अब विश्वास भा कि हम नहाए हन? हाँ, विश्वास है बाय। आज भगत बगुला बने हो। अरे चड्ढिया भे के तो केहू फैलाए सकत है। का कहो? हम ना नहाए हन, हम नहीं नहाए हन, हम ना नहाए हन। जाइत हन, रात होइ जाए, और आपन देखो, बस हमार ना देखो। चलो, रोज इनका ही हाल यही रहत है। हाँ। अच्छा, ये सुनो, जैसे अगर ना नहाए हो, बता दियो यार, हम दूसरे के ले जाई। हाँ यार, दिमाग एकदम खराब कियो, बताई थन यार, सबेरे से हम नहाए हन, नहाए हन यार, ऐसनो मलिच्छ आदमी नहीं हन। अच्छा ठीक है, चलो आओ, आओ। हम ना जाब तोरे साथे, जाओ। चलो भैया, आओ।